भैया, ऐसे थी पितृ पक्ष चलता है, तो सबही पूड़ी उड़ी खवावत है, बाभन वाभन बोलाई के अगियार उगियार डरावत है कि ओके दादी दादा पाई जाए बढ़िया। और पूड़ी तो लेकिन सबही बनवावत है। हम यार सोचत ही कुछ अलग करी। बाबा हमरे यार बियर बहुत पियत रहे, तो हमार तो यह मन कहत है कि एक आध पेटी बढ़िया बियर खरीदी और ये कोर्रे सबका पूरे गांव बंटवाए दी। अब बाबा हमार एकदम तरी जइहैं, और फूल गदगद हो जइहैं, गजब हमार नातिया है। अब हमार पूजो सफल होइ जाए, तो हमार अब की विचार यह कहता है कि पूड़ी ना बनवाई, कुछ हट के अलग करी। अब बड़ा बड़ा खंभा बढ़िया, जे जवन पिए वही बटाए दी, तब मजा आए। फिर काल जुगाड़ करित।